के भतरू आए रहेन, संडिल उठा प्रेस करावे, तो का जुतवा ना ले आए पाएन है? हाँ, तो दे फटाक पॉलिश कर दे, तई देखा भाई, जल्दी करे। अरे चली भैया, हमहू चप्पल उप्पल सियाए ली, बजारे जवइया है। ई मेहरारू जौन बाटे, बहुत बवाल। चप्पल सियाए ले जौन है के। और भैया, और भैया, मौसी भैया, चप्पल उप्पल सिए थे? चप्पल उप्पल सिए थी, जल्दी बताओ काम भैया। अरे हमहू भैया चप्पल सियाए के, मेहरारू मार परेशान कर देहे बाटे। फिर से ये खड़ी रह तू, आओ। ठीक है, चप्पल सियाई एकदम है। ये भाई बात चप्पल। अरे राजू परेशान, अरे राजू परेशान होइ गई मेहरारू चलते। हाँ। जानते, ई चप्पल हमें मेहरारू के भैया है। अच्छा, अच्छा। ठीक है, हमें मेहरारू चप्पल है, एका एतना हमार मेहरारू जानते हैं ना, बहुत टाफी नमकीन, बहुत चप्पल तोड़त है के, और टाफी, चाउमीन, नमकीन, और ओकर बिस्कुट हर दूसरे दिन चाही। हमें रोज बजारा जात जात चप्पल टूट गया, हाँ, ओकर चप्पल ऐसन में हमें अगर न ले आए जाओ दिन ना, हाँ। वो मुँहन का मार मारत है, नेकरो को कुल टेढ़ हो जात भैया। चला ठीक है भाई, हाँ, लेकिन भाई का बढ़िया बनाई दे। हाँ। एका बढ़िया बनवा भाई। 100 रुपये? तो हमें मेहरारू चप्पल इतना बढ़िया बनवाए के चाही। हाँ। जानते? देख पड़ोसी जौन, जौन पड़ोसे के बाटिन और हमार मतलब भाई वो है, हाँ। पतो तो जौन बाटिन, जौने ऐसे बनावे तोहरे न दुकानी पे आवे भाई करा। चलो ठीक है, तो जानता मोची भाई। हाँ, अब ऐसे पेंट मार दिए एकर, जौने लहला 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 चमके। ठीक है, बनाई देत हई। आज लागत डब्बो चेंज होई कि का यार? चला देसी जुगाड़ लगावा तो। बड़वार किलो उलो मार देत ही। तोरा को रेंज ये है का? तू कौनो चोराई लेकिन का रहा, हमार समझ नहीं ना समझ में आवत बाटे। ठोंक वोंक देई बकायदे से। ओकर गोड़वा बहुत छोट छोट भैया, नाप लिहा फितवा कहीं भैया। नाप है। हाँ, नाप लिहा। नहीं धंसे। हाँ, हाँ, ठीक है। हमें में बहुत कोमल का बात मार दे। हाँ। मार दिए, ले। मार दिया है। कै रुपया भा भैया? दे दे 200-300 रुपये। 200-300? तब दा पैसवा। भाई छुट्टा बा? हाँ, छुट्टा बा। भैया देखा, 2000 के नोट है। 2000 का है, ठीक है, हाँ, ले। भाई भैया। तुका 500 देता ही। हाँ, मेरे को हमारे भाई का टोटा खाए भरे ठीक है, भैया। नमकीन उमकीन भरे के। भाई भर ले चली भाई हमसे उठे। नहीं तो मेरा बहुत मारे हमें भाई। अरे राम रे। देखा भाई, बहुत गर्मी बा। चली भैया हम चली भाई। का हो करे का? हाँ? का भा भाई, ये तो हर सिवान ना है, का फाट गया रहन ढेर? नहीं, बहुत छोट बाटे सिवान जूता ना। चप्पल भैया, जूता चप्पल भाई, पॉलिश कराई जाओ का भाई। हो? का भैया? इनके भतरू आए रहेन, संडिल उठा प्रेस करावे, तो का जुतवा ना ले आए पाएन है? हाँ, तो दे फटाक पॉलिश कर दे, तई रखा भाई, जल्दी करे। ला पॉलिश कर, बड़ा छोट बाटे, छोट साइज ये ले ले हैं। भतरस खुदाई कराए कराए देखा था, खतम होई के बाटे। ई खातिर देखा हम न्यू मॉडल फैशन कर दी है, न्यू मॉडल यार। देखा था न्यू मॉडल है। तब भाई कहाँ ते रहे, राहे दा, हम चाहते हैं। वाह भैया, तार का करे पे? पैसवा दे। 1000 रुपये हो गया। ये जौन के फाट गया रहन, ओका कैसे सीबा? अच्छा, सी दिए जाए। हाँ। चला सी दिए। सिया उनके जौन फाट गई बाटे। सीधा, सीधा हो, सीधा ना, वहाँ जाता हम। अरे बैठ जाए हमार करेजा, बैठ ना, जाए। बैठ अपना। ना। जल्दी, जल्दी सी दे। ला भाई, सियाई के ले जा। हाँ, चला, हाँ। अब भाई, ये 200 रुपये निकाला जे फटाफट। हाँ, 200 रुपये निकाला, पहले हम इनके खोल चेक करबै। हाँ, खोल चेक कर ले। हाँ, पहले अपन खोला, हम तोहार चेक करी। ले, देखात बा। सही कहाँ सीखे यहाँ हो, ई कुल फाट बा। कुल पहन को फिर फाड़ गए। नहीं। भैया का अच्छे सिले। नहीं, हम उनके ना, ना सिवाय। हमरे ये गोद अगर इतना फाट रहे तो ना सिए पड़ेगा, जान ले जाए। गोद वोद हमरे ये ना है भैया, हमरे ये गोद वोद ना है। जा ले, मैं 200 रुपये दे। नहीं भैया, मोर सियाओ, पहले सिए के पड़े, सियाओ का। एक बारे पैसा ले, त मजाक नहीं करत बाटा तू। इसका ऐसे देता ही भैया। सीधा, एक करे जाई, एगो चुम्मा दे दा हो। अरे, यहाँ लजाता है, देखत ना ये सब यहीं अरे बाटे। भाई, एक देव ना लजा तू, का हमें देव लजाए जाबू? कहू मोची ना, मोची। अरे, सारा मैटर तुसे घरे सॉल्व करा जा। ई बेइज्जती कई धई देता है, तोका शरम नाहीं लागत, कैसे ना तू? अरे भैया कह रहे हैं, तबे कहत रहे। सी देता ही भैया, ला तोहार सी देता ही। हाँ, सी दे। जितना फाट हो, उतना सब सी दे है। हाँ, सी देते ही। हाँ। फिर रात काहे का सी देते ही? हवान काहे का राजू, हम सी देते ही, ऐसे बनाए देते ही, सार कबो फाटे नहीं। फाटबो करे नदी में ले जाके फेंक देंगे, बगले ही नदी बा। ना, हमरे से कोई नदी ना आवे यार। अच्छी बात ना है ने। चला ठीक। कहो मोची, अपनो ऐसे सी लेता का? हाँ। अच्छा। सियउबा का? हाँ। खोला, सी देई तार। ना यार, हमार से कोई ज्यादा ना फाट बा। अच्छा। तब ठीक है। चप्पलवा मतलब? हाँ, चप्पलवा देखा तई टूटा तब ना, ना ठीक ठाक बा। हाँ। हाँ, वही बात कहा तई। ला भाई, तारे खपानी के। ये बनाई देत हई। जाना? जाना तई। हाँ, बनाई देत हई, ले जा खूब पहिने रगड़ के, बरसात भर चले। हाँ। हाँ। कौने वाले बरसात में चले? अच्छा, एक बरसात ले चले, पगला ही है का, आयु पढ़े लिखे ना आई है का? अरे यार, कम पढ़े आती है। बाबू तार पढ़ावत रहा होई त घर आवा नदी तीर तारे तारे का हो? ना, ये सब माल पटावत रहे। अच्छा, अच्छा। ला सिया गई हो। पहिना हो, पहिन ला। 200 दे। 200 रुपया ना यार, खुल्ला। हाँ दे। अरे भैया तो देख गइलन होई ना। अरे 2000 वाली देता ना? अरे नाही यार, 2000 वाली तो नहीं यार, राजू, ये 2000 में छोटा ना, 2000 नोट बा हमरे के। हमें यार और देख ला, हो जाए ना। राजू, कहाँ देख ले, लंठा तो नहीं अरे है। देख ले। यार पगला ना देता ना 2000 वाली नोट। ना हो दो ये 50 ठे वाले कोई ले ले आना। का भाई, गरीब के पेट काटता है। इतना गरीब ना आना, अमीर बन जाइए ना, 50 ठे में जा। हाँ। बड़का झटल्लू बना है मोची। अरे नहीं ते। अरे भाई, ये चप्पल पियो, दुनिया में रोब दिखाओ। नहीं। सारे नहीं। जा, जब मार चला जा। इज्जत से अपन काम करा। आज देख ला। 50,000 के? हाँ। तो? ए, नया फैशन आया ना, फाड़ दे। चला। नया अच्छा बा, ठीक ठाक बा कि नहीं? अरे देखा था इतना बढ़िया के 50 किलो जेबर रखे हैं हमने। चला। इनमें कैसे ज्यादा किलो भाई? अरे फाड़ जी भाई, सारे गरीब आदमी। अरे, चला। पैसों दे सारे नहीं थे। चट। चला सिंगारा मौसी, हमको देवाई दिन नया जूता। जाना कि नहीं? चला, तोका सिंगारा मौसी नया जूता देवाई दे।